नेताजी, एक बात का तू सुन लियो हमार, ना तो तू नेता होई के पैदा भय रहो, और ना उमिर भर नेता रहबो तू। जहिया दोबारा से वोट मांगे हमरे मोहारे पाई गयो, तोहरे पीछे गांव भरे कटहा कुकुर हम लुइहाई, और तोहरे भाई बाई कनपटी ऊ झापड़ खींच के मारब कि झपट धइले एक कान तोहार। जैसे तू जनता के आवाज सुनो तो तोहरे अंदर रुका एक आध मिनट तक, तू थकाई ठीक कर दियो हमें। जातिवाद का जवन तांडव तू रचे हो ना, कब्बो नहीं रहा है क्षेत्र में। ए मुलकाहे, अरे बौराव ना नास भई, इन्हें गनर मिला है, ये निर्वाचित नेता हुए, अब्बे वका आदेश दे दे तो तुम्हें यही लगा रे ढेर कर जाई। शांत रहो, निर्वाचित नेता के साथ कौनो बदसलूकी नहीं कीन जात भैया। संतोखो कौनो चीज होत है, संतोख करो, इनका टेम फिर आई, जब टेम आई तब बदला लिहो। चिरौंजी लाल, अब इन्हें ऐसे लेकर चला जाओ, नहीं हमरे बर्दाश्त की सीमा पार हो चुकी है। अब ये से फालतू यक्को लफ्ज जब बोल दीन तो अब यहीं निपट जाई है, कुछ न कर पैबो हमार तोरे लोग। अरे मुलकाहे, जैसे हमहू कुछ बताइ दियो, का मामला तोहार है, काहे? जानकरिया होई तब तो कुछ बोल पाए भद भने के। मैं से सनपाता सीधा हियाँ तक भाग आया हो तू, बोलो का बात है? का बताई काका तुमसे, खेलावन से हमार झगड़ा बाजा है राहे खाती, हमें रास्ता नाहीं देत बाटे भाई। सब जानत है, पूरी दुनिया, पूरा गांव जानत है कि खेलावन के सारी सारी गलती बा, लेकिन वह इनके जात के हो, यही नाते हमार कहूँ सुनवाई नहीं होती है। पुलिस हमें पिछले 3 साल से दौड़ाए ठीक के है, पूरे परिवार का जब हुआ था तब थाने उठा के लेके जाते, हमें मारी से 50 लाठी इनके सार के जाती। ये आखिर यक्का जाति एक नेता हुए कि पूरे इलाका भर एक नेता हुए, हमें यह फरियावे के नाते हम यहाँ आए ना। अब ई तो गलत बात है नेताजी, ई तो जबरई हुआ साफ है साफ। जैसे तू नेता पूरे विधानसभा क्षेत्रवा के हो, जे वोट देहे रहा तेहू नेता हो, जे नाई देहे रहा तेहू नेता हो। यक्का जतिया के लइके चलबो तब कैसे काम चली भैया? हाँ? ई कसम खाए रहा नेता भयो रहा तब, अब तू उल्टवासी काम करे में लपटियान बाटे हो। काहे का तू अन्हे लइके थाने फोन करत हो? आखिर ये ना हो तनिका कुछ सोच सिफारिश लगाए जो ये बदले जिंदगी भर। यस है खेलावन हमार कार्यकर्ता हुए, जब से हम चुनाव लड़े लागे हैं तब बस वह हमार कार्यकर्ता हुए, हमार हरदम साथ दीन है। यही से वह मामला में हम तनिका ढिलाई कइ ना पाई। या ओकरे साथे जोर जबरदस्ती कइ के राह मांगत है, इनके हुआँ कौनो हक है नहीं। एका बताए देत है, अपने कार्यकर्ता के सुरक्षा करब, ओकर रखवारी करब हमार पहिला कर्तव्य है। ओकरे बाद पूरा विधानसभा क्षेत्र आवत है, समझो कि नहीं? जबरदस्ती कौनो बात हमें बिल्कुल पसंद नहीं है, और ना हम जबरदस्ती कौनो काम करित है। जहाँ इनका राह नहीं, तहाँ राह न मिली, जौनी मेर मन कहे तौनी मेर आवे जाए। कार्यकर्ता वार्यकर्ता नहीं, खाली तोहरे जाति के हुए नाते वह आगे मुँहते हैं। हमार उ पुश्तैनी राह हुए नेताजी, एका बताए जाइत है। अब वही भलमन साहब यही मैं कि उनसे कह दो चुपचाप बैठ जाए, नहीं तो मार डारब हम, छोड़ब नहीं, चाहे हमार सारे फांसी हो जाए। ना जैसे नेताजी पूरे विधानसभा क्षेत्रवा में तोहरे जात बिरादरी में कहूँ जब नाली नरदहा झगड़ा बाजत है, तो तू आपन गाड़ी घोड़ा लइके लाव लश्कर के साथ फट दे पहुँच जात हो। तो आखिर यहू तोहरे विधानसभा क्षेत्र में रहत है, मतदाता हुए, तोहार जिम्मेदारी है कि नहीं है? जैसा उन्हें ना समझत हो कुछ, तो भाई कौनो बात नहीं है, नहीं तोहार तो कर्तव्य बनत है इनका मामला सुलटावे के ना। अब पेलई काका यस है कि कर्तव्य जौन रहा तौन वह बताए दिहिन, वह कुछ ना करिहैं वरिहैं। चलो चली हो ना भैया, ए मुलकाहे, चल चली अब ये कुछ करिहैं वरिहैं नहीं, जौन करे के तौन हमहीं तोहीं करे के। अब कुल मिला के गलतियाँ हमरेन सबका है मुलकाहे। नेता चुनत में ओकर योग्यता, ओकर कर्मठता छोड़ के हमरे सब जात बिरादरी, रुपया पैसा, पहुँच पकड़ देख के जब तक वोट दियब, तब तक इहै होई हमरे सबके साथे भैया। हाँ, सही बात है। जब चुनाव में वोट दे लगबो, तब ई लगबे न करी नेता चुनत हवी, लागी जैसे बहनोई चुने जात है, आपन जात देख के कुल काम करिहैं। तब का करबो भैया, तब झेलहु तोहीं पड़ी। अगर उ समझदार नेता है, तब तो मान लो कल्याण हो जाई, भला कर देई। और जो कहूँ सार चपराहा है, तो पूरे 5 साल उ हाल करी कि जौन सोचे न होबो कब्बो। नेताजी, हमें लोग जाइत तो है, लेकिन एक बात तुम्हें बताए देत बा, एका सुन लियो ध्यान से। क्रांतिकारी बने मजबूर न करो जनता का, नहीं जनता अगर क्रांति कर दिया तो कट देनी, तो थाम हुआ में नहीं पावत। यही से वह भर करो जौन वाजिब होए। जोर जबरदस्ती केहू के राह रोके, केहू के खड़ंजा रोके, केहू के नाली नरदहा रोके, ई तोहार काम ना हो। तोहार काम हो क्षेत्र का विकास करे, वह करो। ओकरे इतर अगर कुछ करे के सोचो तो भैया तू जानो, तोहार काम जाने। हम जाइत तो है, लेकिन तोहें इतना बताई जाइत है, आजू से तू दिन गने शुरू कर दियो। जहिया हमरे गांव तू वोट मांगे आए गयो, देख लिया तोहें क्षेत्र में, उ दिन तू सात जन्म तक नहीं भुलाबो, का बताई जाइत है। तो नेताजी, एक बात का काहे भुलान जात बाटे हो तू कि ऐसे तू उमिर भर का खत्ती तो विधायक होए नाहीं गए हो। जब मुलकाहे जतिये के विधायक होई गए अगले चुनौवा में, तो खेलावन का पीस के पी जइहैं मुलकाहे, यह जाने रहे हो तू। यही से सोच समझ के जौन वाजिब हुए, तौन ओका कराए दियो, इनके राह खुल जाए, इनके तोहार कुछ निजी मामला नाहीं बाजा है। ठीक बा, जाओ, हम थाने फोन कह दिया था, अपन राह क्लियर कर लियो तोहरे दोनों जने। अब हाँ भैया, वीडियो देखे वाले तोहरे लोगन से हाथ जोड़ के निवेदन है कि चुनाव में नेता चुनत का ओकर योग्यता, कर्मठता, ईमानदारी, यका देख के वोट दीन करो, समझो? नहीं तो ई समस्या हर जगह झेले के पड़ी।